का सुनत है, तबीयत कैसे खराब यार? तबीयत भैया परसों से बहुत खराब है, पूछा ना। दवाई ववाई लिहा कि ना? दवाई कहूँ ना, दवाई राजू यार देखा यार, इतनी दवाई है, देखा, इतनी दवाई ले ही। हाँ, हाँ। अच्छी दवाई है यार, देखा, और आज दूसरे डॉक्टर के देखा के आज देखा, तनी फिर दवाई लाई, दवाई खा खा, दवाई खा खा भैया, जियरा एकदम पाका होइ गा। लेकिन तबीयतिया नहीं ये दिखाया कि ना, एक एक दो दो रुपया ले टैबलेट खा, तो हम बताइए का खा। एक एक दो दो रुपया ले, इतनी दवाई बा, देखता है, कितनी डॉक्टर अरे हाँ, बताओ तो, ये डॉक्टर एक दवाई देगा? नहीं, आज दूसरे डॉक्टर दिखाए के लावत ही, ई कल्हिया दूसरे डॉक्टर से लाए रहे, तो यार बताया था, तबीयत ठीक नहीं ना हुआ, देखा तनी दवाई है डॉक्टर दे, देखता है। अच्छा भाई। हाँ, लेकिन तबीयत ठीक ना होती है, काव करी, काव ना करी। बताओ का करा? हाँ। पपीता का पाती पीस के पी लिया। पपीता का पाती? हाँ। अच्छा। बढ़िया पिया, एक नंबर का है, तबीयत ठीक है। अच्छा। और कोई दवाई है? अरे, काली मिर्च। हाँ। हाँ, वही मिला कूच आराम से। अच्छा। लवांग ववांग सब खा। और कुछ? दूध वूध पिया। दूध पिए? हाँ। एक तो खांसी आवत बा, हमरे बलगम बने, तो हमें दूध बताया हुआ है, बड़े अब सुना, कुछ ना बताया, तो कुछ कोनो दवाई नहीं, इसके कुकुरमुत्ता बनवा ला, कुकुरमुत्ता खाए आराम से। अरे कुकुरमुत्ता सब लोग हमका खवावे आवा है, कुकुरमुत्ता खवावत है।